चटकुअरे चटकुअर खाए का मना कहत है। आज हमार मन कहत बा बहिनी पकौड़ी खाए का। चलत है अपने पतोहिया के बलाउब, आ कहि दिया बढ़िया गरमे गरम पकौड़ी छाने, आ चाह बनावे। पतोहिया, ए पतोहिया। का बा अम्मा? ए दुलहिन, जा तू गरमे गरम पकौड़ी छाना तू, आ चाह बनाऊ तू, तब वही लागे खाइत। हाँ, बड़ा पकौड़ी खाए के मन कहत है बूढ़ा के। केथुक पकौड़ी छानी दी बूढ़ा, बेसनवा लाए हयू, रिफंडिया लाए हयू? ना त घर मा सरसई के तेल बा, न पियाज बा, न मिर्चा बा, न धनिया बा। का जानी केथुक पकौड़ी छानी दी बूढ़ा की ताई। जब हमार कुछ खाए के मन कहत है, त इनके घर मा सब जरी जात है। अब्बे अपना खाए के रहे, त मैगी वैगी बनाए बनाए छनन मनन गाँठि लइहैं वही घर मा। अब बुढ़िया कुछ कहि दे, त इनके सब जरी जात है। हाँ, त जब लाए के धरबू घर मा तबे त रहे कौनो चीजिया, कबो लइके आवत हियो? जा लाए आवा बेसन, बेसन खरीदी लावा, पियाज लाए आवा खरीद के, मिर्चा लाए आवा, धनिया लाए आवा, तेल लाए आवा, सरसइया के तेलवा त नाई ना चुकी गवा बा। का हुआ पानी में छाने पकौड़ी? घिया तो लुकवाए के धइले है उ बक्सा मा। नाय कहा तू कि ला निकाल के दई दी, कहियो पूड़ी सूड़ी छान के सब जनी खाए लिए। उहे एक डिब्बा घिउ का धई दे है, उहे तोहरे सब जनी के आँखी में करकत बा। जेतना घर मा रहत कुल चाटे पोछे बराबर केहे रहत उ खाए पे, अउ उहो निकाल दी, उहो चाट पोछ के बराबर कइ दिया। आपन त बड़ा चटर पटर खाए के मन कहत है, आ पतोहै कुछ खाए लिए त तोहार छाती फाटि जात है बूढ़ा। हे लावा पैसा दिया 100 रुपया, जाई बेसन ले आई और पियाज खरीद लाई, मिर्चा खरीद लाई, धनिया अब्बे जब केहू खेते मा से नोचि लाऊ। लइके आई दिया बढ़िया पकौड़ी छाना। तेल अब्बे केहू खेत से मांग लाऊ बकात गिलासा, फिर पेरा के लइके आऊ तो दई दिया। कहाँ से हम दई दी 100 रुपया? का हम कमाए जाई थी? तू नाय कमाए जा तू, हमार बेटवा जौन कमाए के लावत है, तुहिन का तो दियत है। मोरिया मोरिया धरत ये है। मोरिया मोरिया धरत है बूढ़ा, तुमका पकौड़ी खवावे के ताई? उ सब बैंक में जमा बा, यहाँ हाथ में लइके नाय टहरी थी हम। मने आपन कुछ खाए के मन कहे तो तुरंत पैसा निकल जाए, झटपट बाजारी से मंगाई लेबू और खाए लेबू वही घर हिन में। आ यही मने कुछ खाए के मन कहे तो तोहरे पैसे जरी जात है। कोहो बूढ़ा, हमसे पैसा मांगत यह, आ जौन तोहरे लगा कुल पैसा बा, का का करबू? मर जाबू तो बांध के लइके जाबू? हमका कमाई के दे रही हूँ, कमाई के दिया तू हमका पैसा धरे है। जबले तू ना आवत रही, तबले हमार बेटवा कमाई कमाई हमहिन का दियत रहा, बटुअर बटुअर धरत ही रहन। अब जब से आई गयू, तब से हमरे बेटवा कमाई अड्डा जमा के तो बैठी है। तुसे बचे 1 रुपया, तबे तो हमार बेटवा हमका दे। कोहा बूढ़ा, दू दू ठी भैंस लागत है, हर महीने में 10-12 हजार का दूध बेचात हू, घिउ बेचात हू, दही माठा बेचात हू, ऊपर से खेतौनी वाला पैसा पावत हू, का कइ दिया थू कुल रुपयावा? उहै हमरे खेतौनी का पैसा, दूधे का पैसा इनके आँखी में करकत है। खेती बारी में नाय लागत सिंचाई पिताही के पैसा, वैसे होइ जात खेतिया में, जौन बैठे बैठे खाती है। अरे केतना लागी जात खेती में, कुल खेतिया में लगाई देती है। मने तै देबी 100 रुपया कि ना देबी, साफ साफ बताई दे। जब हमरे हइये ना, ना तो कहाँ से दई दी? उखरी परा नानी, हमरी ताई तोहरे कुछ ना रहे। हमरे बेटवा कमाही कुल बटुअर बटुअर धरा, और नीक नीक मंगाए मंगाए चुपे चुपे वही कोठरी में खा। कजलिया, ए कजलिया, यह भतार काटी का जनी कहाँ उड़ती रहत है। का बा माई? कहाँ उड़ती रही नानी? घर में गोड़ा ना टिकत तोहर। घरहिन में तो वालन के सोवती रहन, कहाँ गई रहन? रतिया पहरा दिए जात हू, यह कौनो सोए वाला दिन हुए कि जेठ बैसाख लाग बा, तोहरे दिन में उघाई पिए ले बाय। अच्छा बताओ, कथू ताई बलाई हो? हम जात हई पियाज मिर्चा लावे, धनिया, आ तू जा एक कटोरा पिसान निकाल लावा। और अब कराही ले आई के गरमे गरम पकौड़ी छानियो। आज पकौड़ी खाब त खाब, चाहे जैसे खाब, चाहे पिसाने खाब, चाहे चौरे खाब, लेकिन पकौड़ी खाब। भौजी हई त कहतू ना भौजी बनावे, हमसे का कहती है? भौजी फौजी का नाम लिहियो ना हमरे सामने। हाँ, ना पकड़ के अपन झोंटवा उखाड़ लिया तहार। भौजी फौजी कासा ना है हम। चल के कराही ले आवा, अब छाना पकौड़ी। पिसाने के पकौड़ी का जनी के खात है, मार पकौड़ी खाए ताई ललान है। हम ना छाना पकौड़ी गौड़ी, जा, जात हई हम पढ़े। देखा कैसे चली गई मटकत के। अरे कुल वैसे हई हमरे, बिटिया पतोह सब तारई लायक हई। जा भतार काटो जा, जात हई पियाज मिर्चा लाओ और पिसाने में घोर के बढ़िया कुरकुरे पकौड़ी छाना। आई गई अक्का खाए ना तो तोहार मुँह तूर दियब। मांगी अक्का पकौड़ी तोहरे जीभी पागी धई दियब हम। हाँ? उखरी परा माई लोग क्यों ना बनावा, हम अपने बनाई के खाई लिया बाई। जात हई हम रजाई तान के सोब, अब्बा बूढ़ा छाने लगी है पकौड़ी तब निकारब। हाँ? सवना भदौआ गीतिया हमार अम्मा गावती रही पहिलवा। अरे दुलहिन, ई का बा, गवनई हम बहुत जानी थी हर मियर के। धीरे धीरे तोहरे सबका सिखाई दियब। हाँ अम्मा, वैसे अम्मा तू कितनी अच्छी है यू। हमरे सबका जवने चीज के नाय सहूर रहत है, कुल चीज सिखाई दिया थी। और सबका बूढ़ा है अम्मा, हम देखी थी बातिन बात पे भड़क जाथिन। कहिए हे, इनका माई काई काव सीखे पठाए हैं, काई काव सीख के आए हैं नैहरवा से। लेकिन अम्मा, तू हमरे सबसे कौनो गलती होई जात है, तबौ ना कुछ बोलतू, अच्छे से समझाई दिया तू, हमरे सब समझ ही जाई थी। अरे दुलहिन, आखिर जैसे हमार बिटिया बा, वैसे तुहू तो केहू के बिटिया हुआ। अब अपने बिटिया के तो हम अपने सकिया में बहुत अच्छा गुण सहूर सिखावत है, लेकिन अब कुछ न कुछ कमी तो सबके अंदरवा रहत है। यही के मारे जितना दुलार बिटिया के हम करी थी, उतना पतोहू के करी थी। ना अब्बा गरियौतू हमरे सबका अम्मा, और उल्टा सीधा बोलतू, तब और ना कह पाई थी। हाँ, हाँ, उ तो हइये बा। अच्छा देखा अम्मा, वही दिन हम पकौड़ी बनाए रहन, अब हमार नून ज्यादा होई गा रहा, तब्बो तू हमका कुछ नाय बोली हो। यैसे सबके बूढ़ा रहे तो केतना नीक रहे अम्मा। धत तेरी की, जा दुलहिनिया, ते फिर पकौड़ी के नाव ले ले, हमार पकौड़ी खाए के मन कहाई लाग। अरे अम्मा, ते हमा कौन बड़ी बात बा, लावा हम छानी लाई पकौड़ी। नाही बड़की दुलहिन, तू रहाई दिया, मीजत हऊ मीजा, हम छोटकी पतोहिया के बलाई ली, कह दी छान लावे पकौड़िया। छोटकी दुलहिनिया, ए छोटकी दुलहिन। का बा अम्मा? हे छोटकी दुलहिन, आज हमार पकौड़ी खाए के मन कहत बा, जा तू गरमे गरम छानी रहू, तू खावा जात। सही अम्मा, हमरे मन के बात कह दियो, हमरो पकौड़ी खाए के मन कहत रहा। अरे दुलहिन, त का हम तोरा सबका मिनहा किहे रही थी कि तोरा सबका हाथ गोड़ बांधे है? जवन मन कहे तवन बनाए के खाए लिया करा ना, कि घर में कुछ हइये नाई ना। नहीं अम्मा, सामान कुल बाटे। 5 किलो बेसन लाए रही हो भाई, वहमा से आधा ही बना बा, आधा ही धरा बाटे। अब तेलवा 5 किलो पेराए के धई दे है, वो धरा बा बही। धनिया, मिर्चाई, लहसुन फेसुन ई कुल तो रहबे करत है घर में। हाँ तो जा दुलहिन, बढ़िया गरमे गरम चटपटी पकौड़ी छान के लइके आवा। अच्छा हे अम्मा, ई बतावा, गोभिया के पकौड़िया बनाई दी कि आलू के बनाई दी कि बंधा के बनाई दी कि पियाजी के बनाई दी? अरे दुलहिन, जवन तोहरे सबका बनावे में आसान हुए और नीक लागत हुए, जा बनाई लावा उहे। जवन तू सब खाबू उहे हमहू खाई लियब। हे छोटका, खनवा तू सबेरवा बनाए रही हू, बर्तनवा मांजी हू, तो न मन कहत हुए त लावा हमही जाई छानी लाई पकौड़िया। आवा तू अम्मा के लगा बैठा। अरे नाही दीदी, हमरे रहते अब तू से चली बनवाई पकौड़ी और खाना। हम छोटी मोटी हुई दीदी, हमें बनावे दिया। तू बैठा अम्मा के लगा। गंगा जलिया, ए बहिनी गंगा जली। का बा माई? ए बहिनी, तोहार भौजी जाती है पकौड़ी छाने, जा प्याज व्याज कटवाई लिया। अरे अम्मा, यहमा कवन बात ब्या? भौजी रहै दिया कुछ करै का, हमही पकौड़िया छान लावत हई। सबेरवा से बेचारो जुटी यहाँ, बनाइन, खवाइन, मांजिन, धोइन, कपड़ा लत्ता छांटिन। अब ये आराम करे जात हई, हम छानी लाउब पकौड़िया। अरे नाही बिट्टी, तुहू गजब बाटे। दू दू भौजाई के रहते नंदी चले खाना बनावे, पकौड़ी छाने। तू बैठा बिट्टी, ना जा पढ़ा वढ़ा, हम जात हई पकौड़ी छानी लाउब, और जब छानी जाए तो बलाउब, आउ खाई लिहू। जा भौजी, दिना भर पढ़तीन त रही थी, जवन काम कही थी करे का, कौ करे दियती नाय। दोनों जनी कई लियत हू, हमें कुछ करे नाय दियती। अब सबेरे से तू खटती नहीं है, अब तू थोड़ी आराम कई लियो, हम जाती पकौड़ी छानी लाउब। आज हमरे हाथे के पकौड़ी खाए के देखा, माई के देखी देखी हमहू सीखे है। अच्छा बेटी, जब नाय मानती है, तो चला हम जुहाई जुहाई दी, आ तू बैठे बैठे छानियो। हाँ भौजी, चला चला, वहीं अंताक्षरी खेला जाए आ दोनों जनी बनावा जाए। हाँ बिट्टी, चला, मजा आए अब्बे। दीदी, तू अम्मा के लगे बैठा, आ हमरा सब पकौड़ी छान के लेके आवत है। अरे हमारी मैया हो, अरे बहिनी, ई दशा देखा। बतावा बहिनी, बड़की जिज्जी के पतोहिया एतनी नीकी है कि देखा केतना प्रेम से मिल बांट के टहल कई लिया थिन। अब बड़की जिज्जी के सेवौ कई दिया थिन। एक जनी हमरे हैं बहिनी, कोइला हटाओ भतार काटब। कभो जिंदगी में हमरे मूड़े तेल तक नाय धरे हैं, तो हाथ गोड़ के मींजे का है। और तब और बहिनी, इनके दोनों पतोहिया में केतनी पटरी बा। ऊ कहत बा, "जिज्जी तू बैठा, हम बनाई लाई।" छोटकी कहत बा, "नहीं जिज्जी तू बैठा, हम बनाई लाई।" बतावा। अब और तब और बहिनी, बिटिया केतनी आज्ञाकारी बा। कहती बा, "भौजी तू आराम करा, हम ही बनाई लाउब।" आ एक जनी हमरे हैं देसवा का नानी, पावे तो 24 घंटा भौजाई से बाजा करे, झोटा नचौवल करा करे। काव बताई बहिनी, मोटकी किस्मतिया एतनी नीक बा कि हमें देख के जलन हुअती बा। बतावा ले, हमरे घरे खपड़ा क घर रहा, तबले मोटकव के उहे मड़ई रही दुई ठू, वही मड़ई में रहत रही टटिया बांधी बांधी। आ होवा देखा, हमरे उहै खपड़े खपड़े रहि गा, और मोटकी के बिल्डिंग उठि गए। और तब और, बेटवा हमार बम्बई कमात बा, तब हमका काली कलूटी बैगन लूटी पतोह मिली बा। आ देखा मोटकी के केतनी नीक नीक सुंदर सुंदर गोरहर गोरहर पतोह मिली है, ऊपर से एतनी आज्ञाकारी। का कही बहिनी, पकौड़ी त हमार बहुत जोर खाए के मन कहत रहा, लेकिन ई मोटकी के सुख देखि के पकौड़ी वकौड़ी के नशा हमार हेराइ गा। अब तो बहिनी हमरे करेजा मा आगि लाग गए बा, एकदम करेज हमार भभकत बा ई मोटकी के सुख देखि के। हम कवन उपाय लगाई कि मोटकी और मोटकी के पतोहियन मा बिगाड़ होइ जाए? जबले सास पतोह मा, देवरानी जेठानी मा और नंद भौजाई मा खटकी खटका न कराई देब, तबले हम पकौड़ी खाब न। और जौने दिन एकरे कुल घरन मा मार पीट कराई देब, वही दिन हमार करेज जुड़ाए और वही दिन कराही चढ़ाउब, वही दिन पकौड़ी छान के खाब। ई चटकीला के प्रतिज्ञा बाय। हाँ? अच्छा दुलहिन, अब रहै दिया मींजे का, और कुछ करे के होए तो जा कइ लिया। काव करे के बा अम्मा, हरियरा वरियरा लावे जाए के बा। ए जूनी तो कोयर वोयर काटि दिहे है, और वह सबेरे के ताई जाए के रहा लावे। त जाती ना सरसैया मा से, ना चना वना मा से उखारी ला अपन हरियरा एक आध मुट्ठी। हाँ अम्मा, बरसिनिया अबहीं तैयार है नाई ना, वही सरसैया मा से लइके आई थी जाए के। सरसैया गजिन होइ गए बा ना, सरसैया गजिन होइ गए बा तो तिनची तिनची निकाल दिया तो बढ़िया मोटा मोटा पेड़ हुए। अच्छा तो जा दुलहिन समकेरे उखारी लावा, नाहीं अब जहाँ संझा बा तहाँ सीत परै लागे, अब सीती उती में रहा ना करा, नाहीं सर्दी पकड़ ले। ठीक बा अम्मा, जाई भैंसिया कोयरवा डाई दिया दाई तब वही लागे जाई। अरे पतोहिया, अकाट टहलिया हमहू करे दिया कर, नाहीं ऐसे बैठे बैठे हमरे चिंगुरा पकड़ ले। तू जा हरियरवा उखाड़ के लइके आवा, हम भैंसिया के चारा पानी कराई दिया भाई। का करब यहीं बैठे बैठे खटियावा पर। अच्छा ठीक बा, फिर अम्मा जात है। लागल झूलनिया कई धक्का, लागल झूलनिया कई धक्का, बलम कलकत्ता पहुँचि गए। लागल झूलनिया कई धक्का, बलम कलकत्ता पहुँचि गए। कैसे कमती मोरी बैरन होई गए, कैसे कमती मोरी बैरन होई गए। किहउँ मैं हठ ऐसा पक्का, किहउँ मैं हठ ऐसा पक्का, बलम कलकत्ता पहुँचि गए। किहउँ मैं हठ ऐसा पक्का, बलम कलकत्ता पहुँचि गए। लागल झूलनिया कई धक्का, बलम कलकत्ता पहुँचि गए। जात हई पहिले हरियरा उखारा, तब के देखे हई गोहूँ म जामा बा बड़ा नीक नीक बेथुआ। आज लइके चला बेथुआ खोंटि के और सकपहिता का दाल बनाउब। यह दिन मा बहिनी मस्त उर्दे का दाली के सकपहिता बनावे, बेथुआ और उर्दे का दाली डाई के, हींग ऊंग बढ़िया डाई दिए, मस्त धनिया वनिया पाती काटि के, आ चटपटे सकपहिता रहे बहिनी, गरमे गरम भात। इहे जान लिया बहिनी, सड़फड़ौआ खाए में मजा आइ जात है। साग तो बहिनी कई रोज बनायन, बेथुआ का साग, पलाकी का साग, सरसई का साग, इहे जान लिया बहिनी, ऐसे ही मजे मजा बाटे सकपहिता खाए में। हमरे बूढ़ो के बहुत नीक लागत है सकपहिता, वही तो पावे दूनो जुनिया खाए। चलत हई आज बेथुआ खोंट के लई चला, आ सकपहिता के दाल बनाउब, तौने हमार बूढ़ा खुश होइ जाए। अब बहिनी, जेकर सास ससुर खुश रहत है, वही के बेटवा पतोह तरक्की करत है। हाँ, अब बहिनी, जेकरे घर के सास ससुर का आत्मा जरत है, वही घर के बेटवा पतोह कब्भो नाहीं तरक्की कइ पउते। एका चाहे बहिनी तू सब जनी नोट कइ लिया, और चाहे अपने आरी बगल देख लिहो, ओकरे बाद कमेंट में लिख के हमसे बतावत जाए कि बतिया सही कहत रहन कि गलत। चली बहिनी, हमहू हाली हाली खेते पहुँची, हरियरा वरियरा उखारी, नहीं संझा हुए में दियन नाहीं लागत। सैया टूट गइल कमर करधनिया न, सैया टूट गइल कमर करधनिया न, करधनिया न, करधनिया न, सैया टूट गइल कमर करधनिया न। का बताई बहिनी, सैया हमरे चला गए परदेस 6 महीना पहिले। अब वह वीडियो उडियो कॉल बतलाई ली थी, वही से अपन जिउ संतोख रहत है। अब बहिनी, हमरे बुढ़उआ गए हैं, हमरे छोटकनुआ गए हैं, हमरे गए हैं, तीनों जने गए हैं, ई बात ही नाहीं ना। वैसे बहिनी, हमरे हसबैंड रहे चाहे ना रहे, हमरे बूढ़ा कौनो चीज की कमी नाहीं हुए देते हमरे सबका। गाय लिया खूब गौनई, मनाए लिया खूब खुशी। अब तोहरे सबके खुशी में आग लगावे हम आइ गए हई, घबरायु ना। चांस बहुत बढ़िया मिला बा बहिनी, मोटका पतोहिया जात बिया खेते, अब्बे अकेले पाउब, तब एका हम सिखाउब। ना मोटका के घर मा आग लगाई दिहन त हमरउ नाव चटकीला नाय। हमरउ नाव बा बहिनी श्रीमती चटकीलावती। ना इनके घर मा झोंटा नोचउवल कराई दिहन, पटकी पटका त हमरउ नाव बदल दियत जायु। अच्छा चटकीलिया भतार काटा, हमरे घर मा हमरे पतुहन मा आए हउ तू आगी लगावे? सास पतोहन देवरान जेठान मा झगड़ा लगावे तू आए हउ? चला नानी, तू डारी डारी त हम पात पात। बतावा बहिनी, एक एक मेहरारू अहैं कि केहू का सुख नाई देखि पावती अहैं। कैसे कैसे बहिनी, कौने हिसाब किताब से हम बिटियन का पतोहन का सहेज के रखे हई। तोहरे हिम्मत हुए तुहू अपन बिटिया पतोह सहेज के रखा। का करे दूसरे के देख के तोहार छाती फाटे? आपन तो बहिनी सम्हारी नाई पावती हैं, हमरे के देख के बरती हैं। हो देखा। जा चटकीलिया भतार काटो जा, जा देखी केतनी चुगली करत हू हमरे पतोहू से। अगर हमरे दूनो पतोहुन मा और हमरे सास पतोह मा झगड़ा भय, त इहे जान लिहू चटकीलिया, तोहरे खोपड़ी सबसे पहिले फुअरब, इहे जान लिहू। हाँ, अबहीं हमका जनतिउ नाय, नीके में नीको हई, बेकारे में बेकारी हई। होत देखा बहिनी, उहै निहाति भय कि खाए आपन कमाई, अ मरै भैंसी का अड़ियरे मा। भतार काटिन आपन घर ना संभाल पावत हैं, त सोचत हैं दूसरन का बिगाड़ी दी। बिगाड़ा चटकीलिया भतार काटो बिगाड़ा, कि त तुही बिगड़बू, कि त अबकी तोहरे हाथ गोड़ मुँह तूरब हम। बड़ी नरम नरम सरसौ बाटे। यह मन कहत बा उखारी लइ चली, आ यही लिच्छे सरसइये के सगवा आज बनवाई। हमारी बूढ़ा बनावत ही बहिनी सरसई के साग, यतना नीक बनावत ही बहिनी, यतना नीक बनावत ही कि तू अंगुरी चाटी लिया। हाँ बहिनी, यह लिच्छे सरसइया के सगवा लइ जात हिन बहिनी, महीन की सरसइया बढ़िया धोवई लेइहैं, ओकरे बाद महीन महीन काटि देइहैं, और काटे के बाद में बहिनी धइ दिया थिन चुरई का। और जब चुरि जात है बहिनी, तब ओके रसा जवन बा कुल गारी दिया थिन, गारी के और बढ़िया लहसुन मिर्चा तड़का मार के और सरसई के मस्त तड़का मार के वही में छौंक दिया थिन। तब के बहिनी हरियर धनिया, हरियर मिर्चा, लहसुन, नुअन कुल पीस के वही मिलाई दिया थिन। राम दे कहत है बहिनी, एतना नीक लागत है सगवा, एकदम मन बरात है। वैसे हमरउ आज मन कहत बा बनावै का। लइ चली बहिनी, आज सरसइया के सगवै बनाई। चलत हई बहिनी, भैंसिया के ताई तिनची और उखाड़ लेबै, ओकरे बाद तिनची महीनकी महीनकी उखाड़ के लइ चलब, बढ़िया मस्त साग बनाउब। 3:30 बजे, 3:30 बजे दुल्हे जरूर मिलना, 3:30 बजे, हो 3:30 बजे, 3:30 बजे दुल्हे जरूर मिलना, 3:30 बजे। अरे का रे, ए दुलहिनिया? का चाची? अरे बहिनी, काव करत हया यही सरसइया मा? अरे चाची, आए रहन गोरुअन की ताई हरियरा उखारे। का रे दुलहिनिया, का करती बा तुअर बुढ़िया? उ ना आई पावत हरियरा उखारे, तही का पठाई देहे बाय। अरे चाची, अब जनते है बूढ़ पुरनिया होइ गई, वही के मारे हम कही थी अम्मा तू घरे रहा, हम जात हई उखारी लाउब। अरे दुलहिनिया, हम जानी थी, जान बूझ के तुअर बुढ़िया तही का पठावत है। अबहीं तू जानतिउ नाय दुलहिन, तुहार बुढ़िया सदाई के असकितही बाय। ओकै टहल वहल करे के नाय मन कहत, जानिउ? अब हे, अब तो दुलहिन तोहरे सब जनी आई गयू, लेकिन जब तोहरे बूढ़ा के बूढ़ा रही, तब्बो तोहार बुढ़िया नाय करती रही। हम सब यही हई, कहिए से देखती नाय हई। आखिर इहो तो नाय ना कि दूबर पातरी हई, कमजोरी हई, बढ़िया खाए पिए टनाटन है, मोट टाँठी है, तो कौनो जरूरी बा 24 घंटा खटिया पर बैठी रहे? बतावा बहिनी, पतोहू के पठाई दिया थिन खियते हरियरा उखारे का, अउ अपना घर मा बैठी रहा थी। हमें देखत यह दुलहिन, हमरे पतोहू का आवत जात 6 साल ही होइगा, अबहीं हमार पतोह खेते का मुँह नाय देखे बाय। हाँ? अच्छा कुल छोड़, ई बताओ दुलहिनिया, कहाँ बा ऊ तुअर लड़िकवा? अरे चाची, लड़िकवा हमार अबहीं गवा स्कूले, वही टिफिन उफिन बनावे में भिरानी रहन है। अब बूढ़ा तिनची गोड़ वोड़ मींजन तब वही लागे आवत है। अब देखा दुलहिन, तोहार बूढ़ा का इहो नाय कह सकतीन कि कम से कम तोहरे लड़िकवा के तैयार कइ दिए, बार वार झाड़ दिए, टिफिन उफिन पैक कराए दिए? नाही चाची, ऊ कुल कुछ नाय करतीन हमार बूढ़ा। अजा दुलहिन, बड़ाई नाय करत हई, लेकिन हमरी खान के करे, जानत हई दुलहिन? हे, 5 किलो का डिब्बा घिउ रहा, हम त बहिनी लाई के निकाल के धई दिहन वहीं अलमारी खोली दिहन। हम कहन लिया, लड़कन बच्चन का दई दिया, अपन खात पियत जाए। जानियो, हम कहन लिया दुलहिन, जवन गेदहरा जेतना खाए, वतना दिया खाए। खाए पिए के ताई बिल्कुल रुआक छिया का नाई न। लेकिन बहिनी, हमें लागत है तोहार बुढ़िया ऐसी नाई न। अरे चाची, अब घिया के याद दिलाई दिहू, तब तुमसे बताइन दियत हई। जानी चाची, बतिया जब खोल दे हऊ, तुमसे बतावत हई। हे, एतना घिउ, 2 किलो ले घिउ रहा होए। हमही माठा मारे रहन चाची, हमही माठा मार के बटोरे रहन, लेकिन बुढ़िया लइके गए, डिब्बा उठाए के वही बक्सा में बंद कइले है बाय। और जानियो चाची, संझा, सबेरे, दुपहरे अपना रोटी पोती पोती खात हिन। अब का मजाल बा चाची कि तिनची भे हमरे लड़कन के हाथे में धई दिए। अरे का करबू दुलहिन, केहू केहू का आदत ही हुअत है, मरि के चूर रहत हिन, कंजूस हुअत हिन। कहो ई बतावा बहिनी, का मरि जाबू लइके जाबू? आई खाए दिया गेदहरन का। उहाई तउ चाची। आ चाची, अपने पैसा लगाए के अगर सब्जी उब्जी मंगाई लिया, त कहिहैं थोरिन का तेल डाल के बनाइयो। अब कहूँ ज्यादा होइगा तेल, तब जान लिहा चाची, थरिया उठाए के बहाई दिया थी, थरिया हमार बूढ़ा। हाँ? ओ आही रे मोरी मैया, ये ऐसे करा थी मोटका जिज्जी। और का चाची, अबहीं तू उनका का जानत हो? खाली बहरवा बहरवा नीक देखात ही, अंदरवा में का हई ओका हमरे सब जानी थी। बतावा बहिनी, ये ऐसे अगर करिहैं अपने पतोहन के साथे, त पतोह कई दिन उनके साथे रहिहैं? अहे चाची, और सुना, जानत यह, एक पौवा दाल मंगइहैं, कहिहैं चार जून बनायु। अब बतावा चाची, एक पौवा दाल में चार जून बनाउब, कौने हिसाब से हम परसब खवाउब? बतावा, यही मेर घर चलत है? नाही बहिनी, ऐसे नाय घर वार चलत है। अहे, तुअर देवरनिया का करत है बहिनी? अरे चाची, देवरनिया हमार पढ़ाई करत बिया। वो कहत रही कि हम पढ़ लियब तब करब। अरे रहाई दे रे दुलहिनिया, कहाँ ले तैं अकेले करबी? एक दिन अपने बुढ़िया से कहि दे। हाँ, एक दिन कहि दे, जाने, कहि दे, कहि दे, कहो अम्मा, एक जनी तू महारानी बनाई के रखे है और हमसे खटावत यह, हमका फरके कहि दिया। हाँ? सही कहती है चाची, हमहू नैहरे से 12 पढ़ के आए है, लेकिन हमका नाई कहीं कि लावा मास्टरई वास्टरई पढ़ाई दी। अब ओका देखा पढ़ावत है। का करबू हो दुलहिन, तोहार बूढ़ा वैसे हइये हई, वह शुरुए से वैसे हई, दुई आँखी हमेशा करत चली आए हई। हम तो कहत है दुलहिन सीधे कहि दिया, हमका अलगाई दिया, बस। बहिनी हमार कहा माना, होई जा तू अलगे, अलगे होई जाबू बहिनी, जौन मन कहे तौन बनौबू खाबू। और तब और बहिनी, जौन तोहार मनसेधुआ कमाए कमाए तोहरे बुढ़िया के दियत बा, बटुअर बटुअर तोहार बूढ़ा धरतिया है, अपने मनसेधु कमाई हर महीना लिहू बहिनी, और बटुअर बटुअर थकियाई थकियाई धरियो। हाँ चाची, सही कहती है। हम तो सही कहते है बहिनी, बतावा ले, भतार तोहार कमात बा अकेले, और तोहार बूढ़ा थकिया थकिया सबका बांटत है। अब हे बहिनी हे, देखेन तोहार नंदिया आई रही वही दिना। हाँ, अब हे, दुई टकटर सामान भरि के बुढ़िया तोहार पहुँचाइस नंदिया खिया तोहरे। बतावा बहिनी, जतना तू सहत यह बहिनी, वतना केहू सहत वहत नाय। हाँ, बतावा, दियवर सम्हारत यह, देवरान सम्हारत यह, नंदी सम्हारत यह, सास ससुर का सम्हारत यह। ऊपर से बहिनी तोहार बूढ़ा का करत यह तोहरे साथे? कुल तो ढोए ढोए अपने बिटियवन का दई दियत यह। बतावा हो बहिनी, ये ऐसे करे के चाही तोहरे बूढ़ा का? बतावा चाची, केतना नीक के तू ई कुल बतिया समझत यह, लेकिन हमार बूढ़ा ई कुल काहे नाय समझतिन? का हमरे बूढ़ा का नाय जनाई परत, उनका नाय देखात बा? हे दुलहिन, हम तो कहत है सीधे जा, अब कहि दिया अपने बूढ़ा से कि हम अब एक हमार रहब वहब ना, हमें अलगाई दिया। सही कहियो चाची, हरियरा फरियरा का अपने ऐसी तैसी में चलत है, यही लागे बूढ़ा से कहब, आ जाए, आ जाए के आ जाए, हम अलग हुअब। तीर बढ़िया निशाना पे लागबा। और का दुलहिन, तोहरी जगह हम होइती ना, तब तक कइहे न भंडा फोर कइले हे होइती। जा दुलहिन जा, यही लागे अलगे होई जायो। आ केतना बुढ़िया कहे एकमा होए का, त एकमा होयु ना। हाँ, अपने देवरनियों से अलगे होई जायो, अपने बुढ़िया से अलगे होई जायो। नाही चाची, आज हम अलगे होई के रहब। हाँ, जा, जा, अगर बुढ़िया ना माने ना, तो वही अंगनवा में झोटवा पकड़ के घिर्रावइ लागे, तब तो माने बुढ़िया। अरे बहिनी, काम होइगा। बहुत मटका उड़ाती रही अपने पतोहुन के बल पाई ना, बहुत बिटिया पतोहु घमंड करती रही। ऐसन पट्टी पढ़ाए है इनके पतोहिया का, ऐसन पट्टी पढ़ाए है बहिनी कि आज बिना मोटका को झोंटा उखारे माने ना। चलत हई बहिनी, वही खपड़ा पे चढ़ के बढ़िया सीन देखब वीडियो। हाँ, पिक्चर चालू होए वाली बा। चलत हई कूद कूद वही खपड़ा पे वीडियो बनाउब। अब जब मोटका को झोंटा उखारा जाए तब। आज तो मोटका के तुअन दुअत फूटे वाली बाटे। अरे बहिनी, केतनी मजा आए अब्बे देखी के। जब सोच के एतना आनंद आवत बा, त देखम केतना मजा आए। आज त मोटका गई काम से। बतावा बहिनी, जब हमार पतोह नाई नीक बा, त मोटका पतोह कैसे नीक रहे? तनी यहू अरिया देख लिया चटकीला। अरे बड़की जिज्जी, भतार काटा चटकिलिया, आपन बिटिया पतोह संभाल नाई पावत यहाँ, आए है वो हमरे सास पतोह में झगड़ा लगावे। का जानत रही चटकीला चाची, जौन जौन हम कहत रहन सब सही कहत रहन। अरे वो हमन से एको बात ही नाई सही कहे रहन। हमार बूढ़ा इतनी नीक है ना कि हमरे सबका खाए पिए के ताई घी दूधे माठा कौनो चीज के रोक लगौबे नाई करतीन। उ तो हम तोहार असली चेहरा पहचाने ताई इतनी बात बक्यान है। एका तो हम जानती रहन ते महा झगड़ालू है, लेकिन ऐसा नाई जानत रहन कि सबके घर में आगी लगावत है। अरे बड़की जिज्जी का करी, हमार पतोहिया बड़ी खुर्राटी बिया, उ भतार काटी हमार एको बतिये नाई मानती। एक तो करिया करिया कौआ खान मिल गए बा कोयला हटी, और दूसरे कौनो चीज के सहूरो नाई ना। आ तोहार पतोह देखा केतनी नीकी नीकी है, केतना करते भी है। ये कुल देख के जीजी हमरे बड़ी जलन होती रही, तब हम कहन चलत हई इनके घर में झगड़ा लगाउब। अम्मा हो, इनका एक दाईं बल भाई कूटी दिया, तबने दोबारा केउ घर में झगड़ा लगावे कोशिश ना करे। सही कहत है पतोहिया, जबले प्रसाद न पइहे तबले इनके आदत छूटे ना।